तबियत है दादा, ई मेर करेला बोवा है, हाँ? झप्पक झप्पा, झप्पक झप्पा, हाय रे बाप रे बाप। जिंदगानी में दादा, जिंदगानी में पहली बार अइसन करेला देखत हई। नैहर से लइके, हाँ, ननियाउर, मौसियाउर, फुफुआउर, हाँ, कुल घूम टहर यहाँ, लेकिन दादा कौनो गाँव, कौनो अइसन मेर हम करेला फरत नाहीं देखन दादा रे दादा। हमरा खुद के नैहरवे में नाहीं यह मेर करेला फरा है, बाप रे बाप। हाय रे दादा, हमार तो आँख फटी के फटी रह गया, मुँह के फटा फटा रह गया, दादा रे दादा। अइसन करेला, अरे दादा, लागत है अइसन करेला तो हमरा सात पुश्त नहीं देखे होइहैं आज, जवन की आज हम देख लेहन। बड़ी नसीब का बात है दादा। जाने भगवान भैया बाबू लोग, तोहरे लोग से कहत हई, हमार इतना उमर बीत गया, लड़का बच्चा होइ गए, पतुआ है आई गए, लेकिन दादा यह मेर करेला हम फरत नहीं देखन। आज पहली बार देखन तो हमार दिमाग नहीं काम करा। जाने भगवान कहत हई। आ मोटका, तू देखे हऊ ना, तो एका देर ना करा, जितना जल्दी तू लेबू ना, उतना तोहार फायदा रही, जानियो। नाहीं तो केहू के होई जो आई गा ना, और पकड़ ली तो राम जाने कहत हई ना, पूरा गाँव में ले जाके इज्जतिया ऐसे मिला दे, इतना मेहनत से, इतना किस्मत से हमारी इज्जत बना बाटे ना, कुल मिट्टी मिल जाए मिट्टी में। अब आज आई गए हाथ में करेला, आज हमसे नाहीं बच पाइबो। आज दादा इतना करेला तूरब, इतना करेला तूरब कि लई जा नाहीं पाइबो, जाने यह मेर का करेला तूरब। अब बड़की जिज्जी जवन चीज देख लेथी ना, तो ओका बिना तूरे लई जाए और खाए, मनती नाहीं, चाहे जवन करम करे के पड़े। हाँ। मोर बलमुआ हो, कहवा बितैला दिन रात, मोर सजनवा हो, कहवा बितौला दिन रात, हे बितौला दिन रात, हो बितौला दिन रात, मोर सजनवा हो, कहाँ बितौला दिन रात। तोहके न देखली हरैया बजरिया, मोर बलमुआ हो, खेलत रहा जुआवा ई तास, मोर सजनवा हो, खेलत रहला जुआवा ई तास। जागा जागा हो बलमुआ, घर में चोर आइल बा, चोर आइल बा हो, चोर आइल बा। जागा जागा हो बलमुआ, घर में चोर आइल बा। सासू के लई गइले हरवा हसुलिया, हरवा हसुलिया, ओ हरवा हसुलिया। दौरा दौरा हो बलमुआ मोर ननदिया गइल बा, दौरा दौरा हो बलमुआ मोर ननदिया गइल बा। हे ननदिया गइल बा, हो ननदिया गइल बा, दौरा दौरा हो बलमुआ मोर ननदिया गइल बा। जागा जागा हो बलमुआ घर में चोर आइल बा, जागा जागा हो बलमुआ घर में चोर आइल बा। जाने भगवान कहे विश्वास नाहीं परी, करैला के सब्जी प्याज डाल के, हैं, और ओकरे बाद रोटी, हाय रे दादा, यस खाब, यस खाब कि पेट फाटे के नाहीं डराई, चाहे जवन होई दादा, गर्मी वर्मी नाहीं देखब, खाते जाओ, खाते जाओ, जब तक दिना भर में तीन चार दाई तो कम से कम खाई लीत है। हरी सब्जी मिल जाता ना, हमें और नीक लागत है, इहे मन कहता केतना पाई, केतना खाई ली, तो लई जात है एक झउआ तूर के दादा, आ कुछ अचार बनाइब, कुछ भरवा बनाइब, आ कुछ सब्जी बना खा, बड़ा नीक लागत। हमें भरवा बना दे दिया तेल डाल के बोतल में, कौनो डिब्बा में, और रोज रोज खाब दू दू ठी है ये दादा। और हमरे झिनकू के बप्पा केतना नीक लागत है भरवा बना के भजवाई देब केहू जाई, जवैया शायद है नवाए, अरे चमेली के भैवा। वहीं से भजवाए दे अपने झिनकू के बापा, दू चार 10 ठी खाए ली हैं। याद करिए हमार मोटका बना के दिहे रही, हम केतना मुहा थी। टेंशन न ले झिनकू के बापा, तोहारी मोटका ना जल्द तुम्हें करेला के भरवा बना के दिहे तोहर मन पसंद है। हाय रे बापा रे बापा, हाय रे मोरी मैया, किया बा दादा हमार उछिन के डालत बाटे पूरा करेलवा, हैं? केकरे पेट में आग लाग बाटे दादा, जर हमार करेलवा नाहीं के छोड़त बाटे। हे मोरे बापा रे बापा, अपने मर्द से बिया मंगा के बोएन दादा, तोहरे सबके लूटे खाए करते माई लोग, आ धौल खाऊ लोग, तनी हरियन देखा तो चीन्ह ली केकर पतोह है, केकर मेहरारू है, केकर बिटिया हुआ, भतार काटो नहीं के तबे कही कवन हमार करेलवा तूर के ले चला जात बा दादा, तना मेहनत से का हम सीजत हई, हम माई लोग चरकटेनिया लोग तूर तूर लेके चली जाई है दादा रे दादा, हैं? भरी दुपहरिया में डर नाहीं लागत है इनके, पीछा सो नाहीं धइले, जेकरे नाहीं तेकरे कुरकुर करम है जते दुपहरिया में, और जेकरे नाहीं तेकरे कुछो नाहीं हुअत है। आह रे मोरी मैया, अब तो भतरा काटी पकड़ ली रंगे हाथ रे दादा, अब का करी? अरे ये हरियन मुँह देखाई दे हो, केकर पतोह हो, केकर मेहरारू हो, यहाँ तनी ये हरियन देख ली, हमहू चीन्ह ली। फलाने बहू, ये हरियन देख ले हो। हाँ रे दादा, जा हमार बड़की जिज्जी तू हा, बाप रे बाप। तुहा कवन जरूरी रहा जिज्जी, करेला चोरी करे करे? मांग ले होतू, दई देउ है 2-4 किलो आए। का करे कुल करम करे गए हमारी जिज्जी जा। तुहे जनम ज्यादा मानत रहन हमारे जिज्जी, तोहरे ऊपर बहुत भरोसा करत रहन, लेकिन आज हमारी जिज्जी कुल भरोसा मिट्टी मिला दे, मिट्टी में जा। का मिट्टी मिलाए दे दादा? कहे ला तुरवाए दी, बेच वेच ढार, ठीक है, देख बियाह होइ जाई नाई, तो कौनो ऐसन बात, तोका सरप्राइज देबे रहन जाना, त तो और अकलंक लगावत है। ए जीजी है, जितना झूठ बोले के रहा बोलियो, ठीक है, हमें कुछ समझ में आवत बाटे। आजकल के जमाने में इतना केहू फुर्सत नाई बाटे, अपने काम में फुर्सत नाई बा, दूसरे काम के लिए बड़ा फुर्सत हो जाए जीजी, हाँ? अरे जा जीजी, गजब कइ दिहू दादा, गजब कइ दिहू, जिंदगी भर नाई वराई हमरे।